वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। सोनुआ, ए सोनुआ, सोनुआ। का बाऊ? का रे भइया, हमार अँखिया बनवाए देते, हमरे सूझत ना हौ। कुल्ला करे गए रहे, हम वहीं गड्ढवे में गिर गए। बाक मर्दा, इतना पैसा कहाँ बा हमरे, तोर अँखिया हम बनवाए देई? का रे सारे, तोके खियाए पियाए के इतना बड़ा हम कइ देइ, आज हम आन्हर होइए त हमार आँख ना बनवावत है तै? कहाँ बनवाई, पैसवा कहाँ मर्दा? बनवा दे भइया, कत्तौ गिर पर के लड़ भिड़ के हम मर जाब, तब का करबे सारे, बिना बाप क होइ जाबे तै। हम बिना बाप क होइ जाब, उ चली, हमरे पैसा ना हो आँख बनवा भरे के। बनवा दे भइया सोनू। आओ चला बैठा, बनवा दे। सोनू। का हो बाऊ? कहाँ जात है भइया? को मर्दवा, हम बाहरे निकरत है, देख ले आओ, कहा थे हमरे सूझत ना हो। का रे सारे, घर में तै अकेले है, तै निकरबे और के निकरी, हम जानिए तहीं जात है। जात है खेते। जाओ, अच्छा। ए, ये जाते जाते हमरे घर में। केकरे घरे हई भइया, हमरे सूझत ना, मारा जिन भइया। सूझत ना, सोझे अपने घरा चला। सोनू, ए सोनू, ये बात बाहर घरा, ये रहा हुआ हमरे चापे, हमरे घरा में जिन घुसे जा। का बा रे, कैसन हमरे बाबू ढकेल घरे? तार बाबू मतलब इतना नीच मनई है, जाके हमरे घरे में घुसल जात है। बतावा, लतवन मुकवन कहियो कटाई है, सही होइ जइहैं। झिंगना सारे, कायदे से बोल, हमरे बाबू सूझत ना तब चला गई तोरे घरे सारे। सूझत ना है तो इनके सतवा सतवा घूम ना पावत, हमरे घर में का इनके ननियाऊ बा जिनका रहे। त सारे केहू घरे में ना जावे, तोर बाप ना आन्हर होइए, तोर बाप ना बुढ़इए साले। आन्हर ना तो पपो पुतो छिनरा है। साले नीच के तो सारे, अपने बाबू को हम आँख बनवा दे, चलिए समझे। आँख काहे चलते, आँख खोलवाओ, जितना पैसा घटी हम देब, चल। देबे पैसा? हाँ, हमरे पास बात डॉक्टर खोलवाए ना पाओ, लखत है भाई। चल, चल लिया, चल, चल। चल। ए डॉक्टर साहब। हाँ भइया। तनी इनकरे बाबू का आँख खराब हो, बनाए देता, देखत है आज हमरे घरे में घुसल चापे जात हैं। का दिक्कत हो चाचा? अँखिया से हमरे डॉक्टर साहब तनिको सूझत ना, चाहे समनवा हाथी खड़ी कइ देबे तबो ना देख पाइत हम। भइया, तब इनकर ऑपरेशन करे के पड़ी। कह दे डॉक्टर साहब, कितना पैसा लागी? 5000 रुपया। कह दे। चला ऑपरेशन थिएटर में लिया के। को डॉक्टर साहब? का भइया? इनकरे बाबू तू कौन आँख लगाए है? इन्हें लोग आए, हमें गरियावत रहे। का दिक्कत है भइया? डॉक्टर साहब, हमार बाबू दिना भर सुतत है, रतिया भर घूमत है। अरे यार, गलती से नया उल्लू को आँख लगाए दे। तो हो, मतलब उल्लू का आँख लगा दे मनई के? चला भइया, गलती आपन सुधारा, फिर से ऑपरेशन करे। चला।